राजा दशरथ जी के चारि लड़िकवै हो। राजा दशरथ जी के चारि लड़िकवै हो, चारों हैं बारे कुंवारे, हाँ सीताराम से बने। अरे चारों हैं बारे कुंवारे, हाँ सीताराम से बने। ए घुघुटाही, दखनैयौ के बाटिन चार बिटियवै हो, चारों ही पट्ठा जवानी, हाँ सीताराम से बने। ई का है बड़की जीजी? ई तोहरे कहे का मतलब का है? मतलब तोहरे आँखी नाहीं देखात है, बैठी ही आराम से मल्हार गावत ही, अतना गरहू डेग हम लादे है, गरुआन है, नाहीं कहती है कि लावा पकड़ ली उतरवाई ली। जा हमार बड़की जीजी, हम कहीं कौनो बाती नाराज होइ गयो। आ उतरवाए का करे ली जीजी, का करे उतरवाए ली? हमरे घरे तो बियाह गवन ठना नाहीं ना, जहाँ ठना बा तहाँ जाके उतारो, आ वहीं जुड़ाओ सुताओ, वहीं रसगुल्ला खाओ, पानी पियो। एक घरे बहिनी एक लगवे चार बियाह ठना बाटे। आ यहाँ देखा, बड़की जीजी का एक बर्तन लेके आई। बताओ, चार बिटिया के पाँव पूजे के एक बर्तन कवन मेर के काम चली, हैं? हे, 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 जौन कहा हमसे कहा, वहरियन का कहती हो? का कहा जीजी? मने तारे घरे चार नेवता नाई गवा है, चार कारण हमने किहाँ आवा। हम तो तीन बर्तन पहुँचाए दिहन, चौथवा ही अपने हाथे हम लेके जाबे। आ तू यह एक ठो लेके चल दियो है। तुहे लोग का का लागत है, का लागत है कि मने हम कंजूस हई? हमसे ज्यादा महाकंजूस तहरे दोनों जनी बाटे। जाने, तहरे दोनों जनी का हमसे जलन हुआ था, जलन। काहे से कि गुच्च गुच्च बर्तन झीन झीन था, छट छट हल्लुक हल्लुक अपना सबे लगे। हमार भारी भरकम डेग देखि के ना, तहरन का जलन हुआ था, जलन। आ जवन तू चार पाँच ठो गिनावत हो ना, तन चार पाँच नहीं, आठ बर्तन एक संती हमारी अकेले डेगा बाटे, आठ बर्तन एक संती। तिनची उठा के देखई, 50 किलो का है, 50 किलो का। हाँ? अरे मोरी मैया, 50 किलो का डेग कहाँ हुआ था दादा? कवन फैक्ट्री बनावत ही 50 किलो का डेग? कहा जीजी, उल्लू बनावे का हम ही रह गए ना? तहरन के भेजवा में ना भूसा भरा बाटे, भूसा। हम ऑर्डर दे के बनवाने का, ऑर्डर दे के जानू। त कहो जीजी, तिनची का खड़ी हो गई, गरुआ लगी रहा, अतना देर से खड़ी होई का बहस करत हू हमारे जीजी, अब नाई गरुआत हू, हैं? चलो जीजी, चलो। कहो बहिनी, 50 किलो के डेग कहूँ हुआ था? 50 किलो के जब डेगाए रही, अब वहाँ खाना पानी बनी केतना गरू होई जाई। जा, उल्लू बनावत हिन मोटकना, उल्लू। चलो ठीक बाटे जीजी, अब नेवता हकारी करे जाका तई तंता कह के बैठी त नाई ठीक है। बाकी जीजी हमरे समझ में नाई आवत है। चार बिटियन का दिए का है बर्तन, तई 50 किलो हुआ, एक जने के तो देबू, आ तीन बिटिया वे का करी है? हम का करब, का ना करब, एका तो टेंशन ना ले, ई सब करे के हमरे बाएं हाथ का खेल है, बाएं हाथ का। चल। कहा भैया, रतिया का ये लोग भांग खाए खाए सोए गए रही न का? पौआ पूजनवा खतम होइ गए, जिन बर्तन ले ले आईनी। अहि रे मोरे मैया, ये कुल दुल्हवे त लागत है निहैते गड़जरा है। अब देखत हो भैया, हमरे चार चार जने, आ ये तीन जनी, तीन बर्तन लइके आई, एक जन का बर्तन में नाई देबे ही। आ ये जे काकी है ना, जैसा काकी है मोट के, वैसे मोट के बर्तन होला है। हम्मे त लागत है कि तू एकदम में लफड़ा है, लफड़ा है। हाँ, नहीं त का जाने का देखे का तू लोभाए गइन, तहारे बियाह करे लागिन। का कही, परि गयो दुल्हा, नवा नवा ससुरारी आयो है। नहीं, हम्मे काकी जे कहत है ना, त का ऐसन हम धोइत है, ऐसन धोइत है ना, कि त फिर काकी कहे भुलाई जात है। अरे चल तू बड़की जीजी, तू रेढ़ा उठाई लियो रही है माँ। अउ उहाँ दुल्हन से। आ दुल्हा अइहैं, अपने सास ससुर के दामाद, अपने दुल्हन का दुल्हा, हमसे वसे का। हम तो नेवता करे आन, आ केहू अइसन मजाक करे, हम नाई ठीक लागत हमका। अजी ओ मैडम, हम अपने तीनों भाई से बड़ा हन, तो बड़ा भाई होए के नाते हम माफी मांगित है। हमार छोट भाई गुस्ताखी कीस है, तो माफ कइ दियो। अब आप सब बैठो। हाँ बाबू, तू हम्मे समझदार, बढ़िया मनई नजर आवत ह। तहरे कहे हमने माफ कइ दीत है, नाहीं तो इनके। आ दुल्हन का भाई बड़ा दुल्हा, हम तुहसे खुश है, खुश। तुहका ना हम खवही देबा 50 रुपया, लेकिन तहरे नाता इनहू तीन जने का 50-50 रुपया दइ देबे। ठीक है, खाओ, अब केउ जने ताकव ना। आ चेची, जहाँ दुलहिन दुल्हा शादी बियाह हुए ना, जहाँ तू जब गाना नाई गाओ दे, तो ठीक नाई लागत है चेची। ओ आजी अवध नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। हाँ, आजे अवध नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बड़ी का कमाल सखिया। अरे ओ भैया, हमरे तो भूख लाग है भाई, लेकिन कुछ मिला नाई खवही उही, कुछ समझ में नाई आवत है कि कवन मेर के खाई। भाई, जब भूखान हो ते खाओ, केहू का हम रोकित नाई है। हाँ, खाओ और काव मांग करे, दान दहेज के। बेचारे चार चार बिटिया अपने घर के दइ दीन हमरे चारों भाइन का, अब और का चाही? कहो ये हमार बड़की जीजी, हमरे ई समझ में नाई आवत है कि चार भाई एक्के घर के, आ चार बहिन एक्के घर के, वहर भाई भाई भए, आ यहाँ से देखा साढ़ू साढ़ू भए। अही रे हमारी मैया, हाँ रे ललकी, एका त हम सोचबे ना किहन है चप्पा रे, हमरे दिमागिया में तिनचिउ ना घुसरा। अब बताओ बहिनी, ये चारों बहिन जइहें एक्के घरे, बताओ, बहिन बहिन कहिहैं, दीदी दीदी कहिहैं, कि देरान जेठान कहिहैं? अच्छा जीजी, तू का टेंशन लेते हो, हैं? इनके लोग के लटा पटा सटा पटा तो बैठ गए, शादी ब्याह, अब कुछ कहबे करिहैं, कौनो मेर रहबे करिहैं। मनपसंद से करत हैं शादी, तुहें टांग अड़ावे का कौन जरूरत है? कहा भैया, खवहिया मिले चाहे ना मिले, हम तो सोचित है कि दो चार ठो गारी मिल जात जो, तब खाई लीत पेट भर के। ई खाना वाना धसत नाई है, खावा नाई जाता है। का करबो भैया, हियाँ सब खाली गाल बजावे वाली हिन, गाना सुनावे वाली केउ नाई हिन। केहू के गनवे नाई आवत होई, का करे बेचारिन। अच्छा, ई बात बा, त सुना, दुल्हा के बहिनी का, हाँ, हाँ, बहिनी का, जहाँ चार यार और जहाँ चार यार मिल जाए, वहीं रात हो गुलजार, जहाँ चार यार। हाँ?